अरे हमारे दादा रे दादा, आहा। ऐसे अम्मो छोड़ के चली गई रहीन, और ऐसे तू छोड़ के हम्मे चला जाबो। तू चला जाबो तो हम्मे कत्ती मछरिया के लइके आई रोज, बताओ। अरे दखिनहा बहिनी, हमही कलिहाँ तो ये ठीक ठाक रहे बुढ़ऊ, आज कैसे इतना तबीयत खराब होइ गई इनके कि जिए क उम्मीद नाई है अब। अरे बड़की जीजी, का बताई तूसे, कलिया बजरिया हम ऐसी आधा किलो मछरी ला रहे, उहे बनाई के खियाया हन एन्ने सजवा के। सबेरवा के उठ के देखी त है तो इनके तबीयत बहुत खराब रहा, लोटत पोटत रहे वही खटियावा पे। ये अजनिया देखो, बोलतो नाई है ये। अरे दखिनहा बहिनी, हौसला रखो अपने आप के, बुढ़ऊ ठीक होइ जइहैं। मर जाए दियो सारे के बुढ़वा के, पपिहा रहा एक नंबर। हाँ, सही कहत हो बनवारी भइया, बुढ़वा मरि जाई सार, तो कम से कम तेरहवीं खाए के तो मिली बढ़िया से, कोहड़ा के सब्जी और पूड़ी खाए के मिली खूब बढ़िया से, तूरा जाई। हम तो कही थन दखिनहा बहिनी, लाओ सीधा उधा छुआ दिया जाए, के जाने बुढ़ऊ ठीक होइ जाए। अरे ललका बहिनी, तो भनवा गए रहन वही सुखवा के लगा, लोहबान अगरबत्ती लइके, अउ दुआ भभूत दिहे रहा, इहे मथवा ओथवा में पोत के इहे बैठी हन। ललका बहिनी, का बताई तूसे, जौन होइ सका उ हम करेन। तोहरे पचन के दिमकवा में भूसा भरा है का? मने लोहबान अगरबत्ती छुआए ये सही होइ जइहैं कि डॉक्टर के लगे लइ जाबो तब सही होइहैं? कहो चुलबुलवा के पापा, खड़ा होई के का तमाशा देखत हो? नाई बुढ़ऊ के उठा के लइके गयो अस्पताले, दवाई करा के लइके आयो। कौनो काम होला तो हमही कहा लेते पहिले। यहाँ सुखऊ तो खड़ा है, वोका नहीं कह पावत है, लइके जाए के दवाई कराए लावे। बनवारी भइया, हम्मे कुल काम कहि दियो करे के, हम कहि दियबे, लेकिन यह बुढ़वा के अगर कहो दवाई लावे के ना, तो ठीक नाई है, हम नाई जाबे इनके दवाई आने। काहे सारे सुखवा, काहे नहीं जाबे दवाई आने? जानत हो बनवारी भइया, परसोइया गए रहन हम झाड़ा फिरे, गलती से एकरे खेतवा में बैठ के झाड़ा फिरे लागेन, पिछवा से आई के 10 डंडा हम्मे मारे रहा अपने डंडवा से। वही दिन से इनके ऊपर गुस्सा लाग है हम्मे। गलती करबो तो मार नाई खाबो? मने इतना बड़ा सिवान खाली है यह टइमिया, तो इनके खेतवे में जाए के हग्गे के मिला रहा तो का? चाहे जौन कहो बनवारी भइया, लेकिन हम दवाई नाई जाबे इनके आने। तोहरे दोनों जने एकदम से कामचोर हो, कौनो काम कहि दियो करे के ना, तो एकदम से करेजवा फाटे लागत है तोहरे दोनों जने के। एक काम करी थे हम, तोहरे दोनों जने खत्ती ना चुड़िया ले आई थे और साड़ी ले आई थे अपने खतिन, और पहिर के ही घर ही में बैठा रहो। कामचोर आदमी, देखत हो बुढ़ऊ के इतना तगड़ा तबीयत खराब है, तो लइके चल नहीं पावत हो अस्पतालवा दवाई दवावे, करेजवा झुराए जात है तोहरे दोनों जने के। नाई चले बुढ़ऊ के दवाइया दवाए लायो। अच्छा ते कहा थे तो चल लइके चली थे अस्पतालवा। एक काम कर सुखवा सारे, ते ये पचन से खटियवा सहित पकड़वाए के लइके आ रोडवा पे, हम ट्रैक्टरवा जाए के निकारी थे, जल्दी से पकड़वाए के लइके आओ। हाँ, हाँ, बनवारी भइया, तू चलो ट्रैक्टरवा निकारो, हम उठवाए के लइके आई थे इन्हें। रे हमार दादा, बुढ़वा पता नहीं काव खात रहा, इतना गहुर है, इतना गहुर तो चुलबुलवा पापा नाई है, वरना तो हम ये खतवा से उठाए लीला। अरे मोटका भौजी, तनिक धीरे चलो, नाय तो हम गिरी पड़ब। हम तो कही था मोटका भौजी, लाओ ऐसे चल चला जाए शमशान घटवा पे, दफनाए आवा जाए सारे का बुढ़वा का, कुल मर खतम होई जाए। बोलो राम राम सत्य है, राम राम सत्य है। हे, हे सुखऊ, नाई चुपान्यो? मने केहू के जान बचाए नाई सकत हो तो काहे ओका मारत हो, जिंदे मार डारत हो? जानत हो, कलिहाँ गौवा में एक ठो मंगता आ रहा, साधु, मांगे, तो पता है, इनके हथवा देख के कहत रहा कि ये 100 साल जीहैं, अमही 80 साल के भा हैं, 20 साल अमही और जीहैं। चुपचाप चलो दवैया कराए लाओ, देखो ये ठीक होइ जइहैं। अरे बड़की जीजी, टट्टरवा तो अमही बड़कू नाई लइके आ हैं, कहाँ रहि गए? बनवारी भइया कहत रहे कि आओ रोटवा पे लइके, वहीं हम खड़ा रहब, वहीं रोटवा पे खड़ा होइहैं, चलो अगवा। अरे मोटका भौजी, ट्रैक्टरवा के लगा हमरे आई गवा गा है, जल्दी से चढ़ाओ ट्रैक्टरवा पे, बहुत हम गहुराई गहन, बहुत थक गएन हम इतना दूर लावत लावत। अरे दखिनहा बहिनी, ट्रैक्टरवा पे चढ़ के तू खटियवा पकड़ो, पिछवा से हमरे पकड़े हन, चढ़ो ट्रैक्टरवा पे पहिले। अच्छा बड़की जिज्जी, ट्रैक्टरवा पे हम चढ़ के पकड़ी थे खटियवा। ले आओ बड़की जिज्जी, हम चढ़ गई हन ट्रैक्टरवा पे, लाओ, पकड़ाओ। इतना दूर लावत लावत वैसे गहुराई गवा गा है, जल्दी से चढ़ाओ, जल्दी से। आज हमार कुल जंगरा खतम होइ गए। आज संझक हम्मे मछरी खाए के परी लागत है। एक बोतल दारू के संगरी मछरी खाब, तब्बे हमार जंगरा कुल वापिस आई। दखिनहा बहिनी, पकड़ो बढ़िया से। बड़की जिज्जी, पिछवा से थोरेक और उठाओ, बहुत गहुर हैं, नाई उठत हैं। रुक जा, भंडा उंडा ले आई का? टियक मार के ढकेल दिया जाए टलिया में, अब तुरंत चढ़ी जइहैं। तनिक भर उठाओ पिछवा से, पकड़ ली हम बढ़िया से, तो हम अब खींच ली था, चढ़ी जइहैं तुरंत। हाँ, हलो, हलो, और उठाई, हलो। बनवारी भइया, चलो अब, बुढ़वा के लइके बैठ गवा गए हमरे, चलो अस्पतलवा जल्दी पहुँचाओ। हाँ चुलबुलवा के पापा, जल्दी चलो। हाँ, हाँ मोटको, जतना दूसरे काम करे में मजा आवाला ना, वतना आपन काम नाई करे में मजा आवाला। सझवा कहत रहेन कि हाथ गोड़ हमार पिरात है, तनी भर दबाए देतो, तो कहत ही कि चुपचाप सुत जात हो कि नाई। यह जुनिया देखत हो भइया लोग, कस दारा सिंह बनी ही मोटकी हमार। यह जुनिया नाई जंगरा खतम हुआ था ओकर मोटकी के। अरे बनवारी भइया, का धीरे धीरे लई चलत हो, तनिक तेज लइके चलो। चौथा गेरवा डलते नाई हो, तिसरके गेरवा में लइके जात हो। चौथा गेरवा डाल के लई चलो जल्दी जल्दी बनवारी भइया। देखत नाई हो, छेदी ककवा का जिंदगी के सवाल है। चुप सारे सुखवा, देखत है एतना गड्ढी गुड्ढा है, अब हमार ट्रैक्टरवा खराब होइ जाई ना, तो एक्को रुपया देबो नाई बनवावे खत्ती। अहि रे हमार दादा, कहूँ कुकुर उकुर मरा है का, एतना तेज बदबू आवत है? सही बात है मोटका भौजी, बहुत तेज बदबू आवत है, लेकिन ई भों भों के आवाज कहाँ से आवत है? अहि रे हमार दादा, ई तो खटियवा के ऊपरा से भों भों के आवाज आवत है सुखे भइया। अरे मोटका भौजी, अस्पतलवा पहुँचे से पहिले लागत है हमहीं बेहोश होइ जाब, एतना तेज बदबू आवत है। अरे बड़की जिज्जी, कहूँ बुढ़ऊ तो नाई ऊपरा से धाँय धाँय गैस छोड़त हैं? हाँ, सही कहत हिउ दखिनहा बहिनी, ऊपरे से तो धाँय धाँय गैस छोड़त हैं। ये दहिजरक पूत बुढ़वा, तोका अस्पताले पहुँचावे के चक्कर में हमहीं ना अस्पताले में भर्ती होइ जाई, अस्पतलवा तक पहुँचत पहुँचत। अरे बनवारी भइया, तनिक जल्दी लइके चलो अस्पतलवा, जल्दी लइ चलो। चुप सारे सुखवा, अस्पतलवा आवे वाला है, चुपचाप लइके पकड़ के बैठा रहो। हेलो, अस्पतलवा आइ गे, जल्दी से उतारो। देखा तो चुलबुलवा के पापा, आज टाइम से नाई है बुढ़ऊ के लावा गा होत अस्पतलवा ना, तो ये बचते नाई। हाँ, बतिया तो ते सही कहत है, लेकिन सारे के नाई लावे लायक रहा, मरि जाए दिए लायक रहा। काहे हो चुलबुलवा के पापा, ऐसे काहे कहत हो? अरे ते नाई जानत है चुलबुलवा के माई, यह बुढ़वा के बारे में। हमरे संघरी रहाला ना, हम्मे मालूम है एकर आदत। जानत है चुलबुलवा के माई, ई बुढ़वा बहुत कलजुगहा है। जानत हो, आज हम बहुत खुश हन, काहे कि हम केहू के जान बचाए लइ गएन आज। अच्छा ठीक है चुलबुलवा के माई, आ चली हमरे घरे। सुखवा और दखिनहिया रहिया अस्पतलवा में, छेदी काका के लगा, हमरे चली घरे। हाँ, सही कहत हो चुलबुलवा के पापा, आओ चली हमरे घरे, आओ चली।